तुम लोग मालिक! बड़े फर्जी वाली बात ना किहो, जान लियो। बचाए हो जान के मतलब नहीं कि हाँ उल्टा सीधा बोलबो। अरे थोड़ा ले लो हमरे। हेलो। हाँ। अरे हम कहे रिचार्ज तोहरे के कितना दिन के वाला करावे भाई? 3 महीने वाला, 399। क्यों है भाभी में का हो? हाँ यार, लेकिन दूर रहो तू। 399। चलो ठीक बाटे, देखो हम संझा लेकर आइता है। ला, ला, हमरो बतिया करा दियो। ठीक बा, रखो, आज नहीं। अरे आज लगभग थोड़ा। अरे, ये दोस्त हुए चाहिए। तू का को बतलाबो यार? अरे थोड़ी देर बतला ली कोनो वहाँ। फर्जी वाली बात ना कीन करो यार, पैसा के जुगाड़ बताओ बस कैसे हुए। हालत इतनी खराब है, चड्डी में तीन छेद बा, केउ दिखा नहीं सकी। बच्ची, तू रुको, हम लघुशंका होके आइत है। ये बताओ, तू हमारा सच्चा मित्र हो ना? नहीं। नहीं हुआ भैया। अरे नहीं बात कराओ हमार। उ जो लड़की पर्स ले जात बिया ना? हाँ। पर्स हमें चाही बस यार। पैसा के ताय करता है ना हमें लेकिन। हाँ, हाँ, आधा मिले, आधा तोहार, आधा हमार। रिचार्जवा कराए कोनो खान यार। जाइत बा हम लेकिन फिर। हाँ, हाँ, हम खड़ा हन, कोनो बात है तो गोहरउबे। आयो। केहू आए तो हम कुई कुई करबे। बाबू, बाबू, चोर पर्स लेके भाग गए। बाबू, पकड़ो। चोर, बाबू, चोर पकड़ो। बाबू, चोर हमें पर्स लेके भाग गए। चोर, चोर। अरे तोरे लड़किया, हमें पकड़ लिया, तू काहे छुए रहा? अबे आओ, आओ, भाग जाओ। आओ, आओ। अरे आओ, भाग। हाँ, भाग जाओ। खानदानी चोर हूँ मैं। लड़की के पर्स मारे भाई आज। आज बड़ा हाथ मारे हैं। दूर रखो यार। केस पर्स आए भैया, के लावत बा? तू ना समझबो दादा, तू जाओ आगे निकलो। अच्छा, अच्छा। हाँ। हमहू देख ली। भाग, भाग जाओ, भाग जाओ। हाँ, जल्दी लेके आओ। हमार पर्स, बाबू, हमार पर्स चुरा ली से। अब रिचार्ज करउबे हम 399 का, 820 के 84। आओ, चलो, जल्दी से आओ। परेशान ना हो दादा, तू अपन रास्ता जाओ। जा। हाँ। बस आराम से यार, तू हमार दिल गदगद कइ दिहो। तू देख के हमार छाती चमड़ी होइ गए। तो राजा है भैया। हमरे जवन खबरा मारा दादा कि हिल जाबो। उम्र से बड़ा हो, ये लिए लिहाज करता है, निकल लियो। अरे हम कहें बच्चा लाओ देखी परसिया, पैसा वैसा बा कि वैसा तो दे देबा तुम्हें। मन नहीं ना, नहीं ना, का करबो तू? चलो यार। ई के यार, इतनी मेहनत से लेके आए। अरे रुकबो भैया। यार ये फर्जी यार। आप हमका डांट के भगा न देबे। दादा हमें गुस्सा न दिला, मार दे कोहड़ा के फाड़ जाबो बैठा। ए भैया, हाँ? वो लड़की आवत बा भैया। हाँ यार, हे, हटो, हटो दादा। रुकबो, कहाँ जात हो? बाबू, हम पर्स लिए। का बा बच्ची, का बा? ए, रुक जा, ए। तो दे दियो नहीं तो हम दादा, गाज दिया, हम दादा। मार, मार, मार दिया, अरे, मार के सारे तो हर रुक जा, रुक जा, रुक जाओ दादा, रुक जा। का मुन्ना, का बा? पर्स हमारा है, हम चुराए ना। रुक जा, रुक जा, वो मार हुआ इठा हो। पर्स इनके चोरा है बेटा? नहीं, हाँ, हमारा है। नहीं, नहीं, नहीं। जब कहत बा नाही तो वही हट जाओ। कहाँ, कहाँ भाग? हट जाओ, नहीं हम गरिया आ दिया तू। हट, भाग दे, भाग। जगह तो पर्स लेके भागना है, चट्टा कहूँ के कुत्ता हरामी नालायक पता। तेरी अदाओं पे मरता हूँ, लव, तुझे लव मैं करता हूँ। इतना ना बढ़िया गाय दियो, हमें पता बा तोहार रिचार्ज खतम होइगा, वह का गावत हौ। अब पूरी जिंदगी हम तोहार रिचार्ज करावत बीतब। दोस्त हौ, दोस्त के नाम पे कलंक हो यार। ना करबो रिचार्ज? अरे यार, हइये नहीं पैसवा, कहाँ रिचार्ज कराई दी? ना कराओ, हम सबसे बता देब, कक्षा 6 में हमरे साथे पढ़त रहे हो और क्लास में हग मारे रहे हो बैठे बैठे। ओकरे बाद मास्टर तोहे खूब मारिन है, संझा का तब घरे मारा गए हो और सगरो मैटर हम फेसबुक पे डाल दिए। फेसबुक पे जब डारे के बाय, तो ओहे पे डारो, यूट्यूब, फेसबुक पे, जौने चार पैसा आवे। ओसे केस पैसा है? अरे आजकल के नौजवान है, जिनका कौनो काम धंधा नहीं ना, मुंह उठाए रिपोर्टर बन जात है। और रही कंटेंट के बात, उका हम दे दियब, तू अगुआ होता हो। पैसा मिले? पैसा, बहुत पैसा मिले। तो चलो ठीक बा। चलो। दिमाग खराब के है और कुछ ना। ए, कोनो कंटेंट है वो यार, सवेरे से परेशान के है हो, पता नहीं का ई का बा, ई का बा? अरे यार, इसे यही बीच से ढूंढ रहे हैं कंटेंट, इसी बीच से दिखाई पड़ता है कंटेंट किधर है। कंटेंट चाहिए ना? हाँ। वह देखो दादा आवत हैं, एक न्यूज मिल गई, आओ। वही धोती पहने कौन कंटेंट आवत बाटे यार? अबे यार, बुढ़ऊ के अंदर तोहे कौन न्यूज मिल गए यार? बे यार, फर्जी फंसाए हो यार। कलयुग के जौन जमाना चलता है जींस टॉप का ना, वही में दादा अपन संस्कृति नहीं भूला है, धोती और कुर्ता पहन के टहरता है। भैया, आओ हम कैमरा पकड़ी था, तू रिपोर्टिंग करो, आए? चलो। चला यार, ये हमन कौन न्यूज बा यार? अरे यार, तू का पैसा कमाए खाए कि नहीं? नहीं कमाए खाए। खड़ा होके मुंह ना देखो, रिपोर्टिंग करो फिर। हम कैमरा पकड़े हैं ना। ठीक। तो हेलो दोस्तों, नमस्कार। हम आ चुके हैं अपने गांव में और यहाँ मिले हमको एक दादाजी जो कि धोती कुर्ता पहने हुए हैं। तो हम दादाजी से हाल चाल लेते हैं कि कैसे हैं। तो दादाजी, कुछ बताइए अपने बारे में। अरे यार, हाल चाल लेबो, धोती के बारे में पूछबो, संस्कृत साहब, दो चड्डी, धोती, धोती, एकदम कपड़ा पर। अच्छा, अच्छा, अच्छा। तो हमें लग रहा है दादा को कुछ अंदरूनी तकलीफ है, कुछ सेक्सुअल हरासमेंट हुआ है इनके साथ और इनके पास। तो हम बात करेंगे इनके धोती पर। तो दादाजी, हमें बताइए कि जहां लोग अपनी संस्कृति सभ्यता को भूल चुके हैं, जींस और कुर्ता चड्ढी बनियान में ज्यादा ध्यान दे रहे हैं, उस समय में आप धोती और कुर्ता पहनकर टहल रहे हैं, क्या राज है इसका? हमारे यार, ये का करता हो यार, सही नहीं करता हो। और बढ़िया से एनर्जी, और एनर्जी, 100%। तो दोस्तों, मैं आपको बता देना चाहता हूँ, दादा इस सनातनी में धोती और कुर्ता पहन के टहल रहे हैं। मैं इनसे पूछना चाहता हूँ, दादा, क्या हाल है? Good, good, good. की बढ़िया रहा बे? पैसा मिले? बहुत ढेर सारा। हाँ तो दादा बताइए, धोती कुर्ता पहनकर आप क्यों टहल रहे हैं? क्या सर, क्या हाइड्रोसील भय है वो तू दिखा ये। हाइड्रोसील? तो दादाजी को हाइड्रोसील हो गया है, अब इसका इलाज करवाना है इनको। हाइड्रोसील कहाँ हुआ है दादा? अरे ऑपरेशन हो ही गवा है। दादाजी को ऑपरेशन हुआ है, ये ऑपरेशन का इलाज कहाँ करवाना है, बताइए दादाजी। अरे अस्पताल में कराना होगा। दादाजी को अस्पताल में कराना है, अस्पताल कहाँ मिलेगा दादाजी? देखो कंटेंट, इसको बोलते हैं कंटेंट। क्यों बचा, परेशान कर दिया। Good, good, good. फिर पैसा मिले बे? और क्या? परेशान कर दे, क्यों है भैया? अरे क्यों भाई बच्चा वाला परेशान कर दिया, तो ऑपरेशन कराए हैं। हाँ भैया, क्यों भाई? क्या? ए भैया, सुनो, सुनो, इनके हाइड्रोसील ऑपरेशन कहाँ बा? दिखावे के दियो, पूरी दुनिया देखा चाहत है, लाइव कवरेज। हैं? पैसा मिले बे? बहुत ढेर के। चलो, चलो, शुरू। हाँ, तो दोस्तों, बताओ भैया। तो दोस्तों, ये अपना दर्द बांटना चाहते हैं, अपना दिखाना चाहते हैं कि ऑपरेशन कहाँ कराया है। तो जनता पूरा लाइव देख रही है। चाचा जी, बताइए, आपने ऑपरेशन कहाँ करवाया है? जानना चाहती है, बताइए। भैया, का भा दादा, का भा? हाइड्रोसील के ऑपरेशन कराए, बहुत परेशान कर दे बाटे। तब क्या हुआ हो तू? अरे, हम न्यूज रिपोर्टर वाले हैं भाई। अरे सारे, तोहरे का घाटी हम नहीं रहने से बेटा। अरे सारे का दादाजी, आपको भी बनाएंगे, बढ़िया न्यूज बनेगी, लाइव कवरेज खेत से बाहर जाएंगे आप सब लोग। बढ़िया। ए भैया, ए। सवाल तो ना होई बे। जवान चक्का ना मारा ना, गाड़ उज्जर हो जा सारे। नहीं, ए, दादा, ए, दादा, सारे। फंसा दिए हो सारे, हो के न्यूज मिले, न्यूज मिले, पैसा मिले, सारे वो मारा ना भाई तुम्हारा। पूरा आएंगे झौआ भाई। अरे भैया, यही तो न्यूज कहा थी। जाओ, जाओ, मार गिराए दियो। अरे रुक जा सारे, मार डालो तो है। वो सारे दौड़ाए बाबा। सरकार बचाए लो, गुंडा पड़ा है पीछे, गुंडा। मालिक, बहुत मारे हमें। तू सारे बुढ़वा परेशान करत हो। हाँ? छोड़ दे भैया, आज बवाल होइ गए, बुढ़वा परेशान कर साहब। छोड़ दे भैया, छोड़ दे भैया। छोड़ दे। यहाँ तो खली बली बना है ना, अब हम 70 वाली पी के आबो तो हम मार को लाग जाबे। हाँ, और तो सब बचा रहे ना, मारे तो हम सही जाबो सारे। हाँ। मालिक, तोहरे कितना बड़ा पहलवान हमें दुनिया में नहीं देखेन। अरे मालिक। आप जैसे रक्षा किए हो, वैसे कहूँ दुइ पैसा के जुगाड़ के देते हो। कमाई, दो रोटी कमाई, दमो खाई। हाँ सरकार, कुछ व्यवस्था कइ दो तो हमरे दू जने का शरण में रहा चाहिए थे, काम धंधा। आपके दास बन के रहबे। हाँ। जौन कहबो तौन करबे। हगौनी शौचौनी करब। मुतौनी करब। तो तुम दोनों को कुकुर? कुत्ता का हाथे का है? कुछ अच्छा काम दूंगा। हाँ, अच्छा काम। हाँ मालिक। अच्छा काम मिले बे हमें तो। कैसा काम चाहिए? पैसा मिले ढेर के और का? बस लठ पैसा। हाँ, हम तुमको काम देंगे। यार, कौने गूंगस पाला परिगा यार, ई हकलात बा यार। देखे में तो हष्ट पुष्ट लागत हो, परेशान कर दे मालिक। वैसे हमसे तुसे का मतलब, चलो ठीक बा। गटइया के हमें लागत टूटरा भगवान निकाल के बेच ले हैं। हाँ, चलो बाबू। आओ। हाँ मालिक, कहूँ से पियाओ, नौकरी फाटा लगवाओ। तुम जैसे लोगों की ए, मालिक, ये सब नहीं, आदमी हम नहीं है। असली बात करा। कदर है, कदर है, कदर। अच्छा, अच्छा, कदर है। का रहा, गा नहीं रहा। तो तुम लोग मालिक। बड़े फर्जी वाली बात ना कियो, जान लो। बचाए हो जाने के मतलब नहीं कि हाँ उल्टा सीधा बोलबो। अरे बोल लो, हमरे दोस्त के क्यों करिया के हमें बर्दाश्त नहीं है। तेरा अश्लील बोल रहा है। अरे महान हो, महान हो, महान हो। हाँ, महान तो है ही है ना। चलो, चलो। काम देबो? हाँ, हाँ, चलो। पैसा मिले? बहुत मिलेगा। चलो, नहीं, 6 महीना ही लगा दे हैं। चलो।